मम्मी जी, मैं आपको कहाँ कहाँ नहीं ढूंढ रही हूँ। मैंने घर में देख लिया, बाहर देख लिया, गोरू के सरिया में देख लिया, कहीं नहीं दिखी। मैंने फिर ललका चाची को भी फोन करके दखिनहा चाची के यहाँ भी पता लगवा लिया, आपका पता ही नहीं चला। अब मैं पूछ रही थी कि आपके लिए शाम के नाश्ते में क्या बना लूं? अरे नाही रे, हियाँ पिछुअरवा अमवा देखे के मारा हियाँ बैठ गए कि केहू चोराए न लइ जाए, जौन आंधी बा उखम गिरत है। हवा बड़ी नीक चलत रही, कुर्सिया धरी रही त हम कहे लावा बैठ जाई। आ एक काम करा, पहिले जा सेंदूर बिंदी लगाई ले, और काम काम हर घड़ी ना आए, आज नाश्ता ना बनवा। हम तो कही थी हमरे एक्के पतोहिया, ओके हम शौक न पूर करी। चला, आओ चली बाजार दूनो जनी, वहीं टिकिया गोलगप्पा खाए लीन जाए, चाउमीन वाउमीन जौन तोहार मन कहे, जौन तू कहबो तौन तू खाए लो, जौन हमार जीव रहे हम खाए ली। और तोहरे मन के साड़ी देवाए दी, मंगलसूत्र देवाए दी, और पैलवा जौन तोहार टूट गया है ओका बनवाए दी। केहू तोहसे ज्यादा हमरे बा? तू ही न अकेल त वहा हमरे। हाँ मम्मी जी, मेरे पास ज्वेलरी की बहुत कमी है, क्योंकि आपने चढ़ावे पे कुछ दिया ही नहीं था, केवल एक धागा दिया था और कुछ नहीं दिया था। ऐ तू काहे परेशान होती हा? तोहे परेशान होए के जरूरत ही नाई ना, हम एक एक कई के सब बनवाए देबे। अब हमार बेटउआ कमाए तो लागा है, तब तोहरे ससुर के इतनी कमाई ना रही ही। और तू हमरे बिटिया से बढ़ के हा, तुहका हम आपन जीव धन परान समझी थी, एका जानियो कि ना, तुहे घबराए कौनो जरूरत ही ना ना, हम ही ना। सास पतोह में बड़ा प्यार देखात है, ला यहीं रुक के सुनी का बात है। देखा दुलहिन, ऐसे ना रहा करो, बार बार नीक के बांध ही लेवा करा, मूड़ ऊड़ बांध के सेंदूर भरी मांग लगावा करा, चूड़ी भरी मांग पहिरा करा, सजी धजी रहा चाही। दुलहिनिन के काम आटे, नई नबेली में जौन पहिर लिहू, ओढ़ लिहू, जौन शान शौक कइ लिहू, काल का नन्हवार लड़िका होइ जाए, सब शान शौक बेकार होइ जाए। पतोह जब पहिर ओढ़ के घर से निकरत ही ना, तो सासो ससुर का नाम होत है। जेकर पतोह खराब कपड़ा लत्ता पहिरत ही, उनके बदनामी होत है। दुनिया कहत है, हमरे लाख धन भरा हुआ। नाव गाँव एतना पतोह पहिरे पतना, तो वह हाल ना किया। खूब नीक के साड़ी जितनी हैवी हैवी भारी भारी है, कुल पहिर डारा। हर महीना दिलैबे, नई नई देवउबे। हाँ, पतोहिए का धन उतिरान है, देवरनियन का कुछ ना। मम्मी जी, अभी ना काम करके फ्री हुई थी, तो मैंने ये वाली साड़ी डाल के देखी कि कैसी लगती है इस कलर की। और आप बताओ कैसी लग रही है? अब आप कह रही हैं तो जो साड़ियाँ मेरे चढ़ावे की हैं, मैं टेलर पे डाल देती हूँ, दो चार जो बची हुई हैं। ज्यादा दी कहाँ थी आपने, कुल सात दी थी। ए बच्चा, तब के बात अलग रही, तब साझे मिले में तोहार बियाह भा। अब देवरानिन का पाँचे पाँच चढ़ी रही, तुहका सात चढ़ाइन, वही में सबका छाती फाटि गए, दुई टूका होइ गए। केहू का गहना ना चढ़ा रहा, तुहू का चढ़ाए दीत, तो घर में कलह होत है। अब अपने हाथे गोड़े भए ही, अब अलगान यही, अब तोहार सारी शान शौक हम पूर कइ देबे। तू चिंता तनिकौ ना करा, समझियो कि ना बात का? जाए के बढ़िया सेंदूर बिंदी लगाए के तैयार हुआ, और आवा चला ई रिक्शा पकड़ के दूनो जनी चली बाजार। सोनारे खिया चलबे, तोहार पायल बदलवइबे, मंगलसूत्र नवा खरीद के देबे, और तोहार एक नई साड़ी दिलाए देबे। मम्मी, जब इतना आप अपनी मर्जी से दिला रही है ना, तो एक मेरी भी कर दीजिएगा, तीन चार बिछुए दिलवा दीजिएगा, और मेरे गले में एक पतली सी चेन बनवा दीजिए, मंगलसूत्र नहीं अच्छा लगता मुझे। अरे बच्चा, चैन तुहे मोट के बनवाइबे, अगले महीना में बनवाइबे, ना हुआ काने के टप्स वप्स लइ लिहो, ठीक है ना? अब पैसा कौनो कमी नाई है, सब कहा सोन महंग है, सोन महंग है, लेकिन तोहरी ताए हमार ताए कुछ नाई महंग है, जवन चाहबू तवन देवउबे। एक बात है मम्मी, मैं तो ये कहूँगी कि पहले आप घर में ही कुछ खा पी लो, तब चलो। आपने सुबह भी नहीं प्रॉपर खाना खाया था, पेट भर के नहीं खाया था। जिस हिसाब से शरीर है, उस हिसाब से कहाँ खाया आपने? अरे लड़के बच्चे खाएं, हमार सबका का है, हम सब बहुत खाएं पहिरें, तोहरे सबका खा पहिरब, हमरे सबका अब देखे खाए, अब आपन नाई देखे खाए, आपन खाए पी लें जौन अटा जुरा। अब तू सब खा, तू कहीं सब्जिया कमे है, सब्जिए से हम खाई, दाल जनती नहीं है, नाई नीक लागत हमका। तो हम सोचेन दुलहिन खाए ले, हम ना भाई खाबे, कौनो बात ही नाई, तो हम दलिया जवन खाए पाएन वह खाए ने, कौनो बात ही नाई, ना टिकिया गोलगप्पा खाए पेट भर लेबे, तू हमार चिंता छोड़ा, ना बनावे ना बाझा, चला जल्दी जौने सबकेरे चला, सबकेरे लौट आई। ये भगवान, खायो पिए मा प्यार है। अब तो दादा घर पतोहिया के एकदम मूड़े चढ़ाए लेती हैं, देवरनियन का तो ये बिल्कुल ना फुटे यहाँ की दे। अपना भैंसिया खाए के बैठ जात रही, चाहे हम सब खाए के पाई और चाहे ना पाई, कौनो बात ही नाई ना। अस फुटमस डारब ना तोहरे सास पतोह के बीचे में कि तोहरे दुजनी के रोए न चुके रोए। अबहीं तू का सोचती है कि तोहार पतोहिया ऐसे तोहरे इशारा पर नाचे वाली रहे? नाही, तोहरे देवरानिन के जिंदा रहते हुए तो कभो तोहार पतोह तोहरे इशारा पर ना नाचे। जा तो जल्दी रेडी होई के आवा। मम्मी, यही खड़ी होकर सोच रही हूँ कि इतना तो मेरी मम्मी भी मुझे नहीं प्यार करती थी जितना आप मुझको करती हो। राम दे बिटिया, हनुमान जी की तरह सीना फाड़ के ना देखा सकित। और जब से तुमका बियाह के लायन अपने बिटिया का भुलाए गए हम, तू हमरे बिटियो से बढ़ के हमरे लिए होइगा। हम तोहार मुँहे निहारत रही हर घड़ी। अच्छा जा, जौन काम हो का कई के आवा। ये भगवान, बिटियो से ज्यादा बढ़ के। अरे तोहार का गति होए गा है, वो का अब ललका जानत यहाँ। फुटही आँखी तो तू चितवा न चाहबू, का तू सोचत यहाँ कि करेजा फाड़ के देखइहे हनुमान जी की तरह, कहतौ नाई लजात ही। अतना न देखावा करा। अब्बे देखा एक्कै बात से बिद के पतोहिया, फिर तो धरा थामा न होए, तू फुटही आँखी न चितवा चाहबू। अच्छा मम्मी, मैं दो चार बर्तन वर्तन है धो के आती हूँ, तब चलती हूँ। ठीक है, ठीक है, लेकिन जल्दी किहू, अंधियार ना होए पावे।